बे। का भा बे? दिखा दिया का? ओ, सड़ुआइनियत ना है, लेकिन का बात है ना, भौजी कपड़ा उतारत यहाँ। कपड़ा उतारत यहाँ? हाँ। हट बे, हम देखी तो। रुक जा। ये बे साड़ी उतारत यहाँ। अरे यार, हट जा, जा। रुक जा। अरे हट जा। हाँ, ते रुक जा। ये बे, ब्लाउजवा उतारत यहाँ। अरे यार, रुक जा यार। दिमाग खराब कइके रख दिया हमार। ए, रुका। हाँ, बोला। ये गाँव नहीं आया है? हाँ, तो हम अपने दीदी के यहाँ आए बाटी। कौन दीदी? अहिन कैसे बताई? हाँ, अरे तो तोरे दीदी अकेली नहीं है, जीजा उजा ना आया का? बताई दे। हाँ, बाटेन तो जीजा। अरे। का नाम है? कैलाश। अच्छा, ओए। हाँ, और तू के है, पहले बतावा। हम तो उन्हीं गाँव के ही, बहुत अमीर इंसान थोड़ा। अच्छा। हाँ, और बतावा, कहाँ निकरी है? हम आवत जात रहे घूमे। अच्छा। मतलब खेत बारी? हाँ, खेतन। का करे आई बाटे, का बतावा? कुछ नहीं, मतलब बस बतावत ही कि अमीर हम ही नहीं। कहत ही? तोहरे कोनो बॉयफ्रेंड वॉयफ्रेंड है? हाँ, बाटेन। बेकार है फिर सब। काहे? कहते अच्छा उनसे ब्रेकअप कइला, अगर थोड़ा बहुत हम नीक लागत होई तो। फिर अच्छा ना नीक लागत है। हाँ, वो बताई, देख ला, थोड़ा बहुत एडजस्ट कर लेता हूँ। ज्यादा एक्स्ट्रा मत बोला, समझा? लेकिन एक बात यह है। का? हमका लगा था तोसे ज्यादा खूबसूरत है दुनिया में केहू हइयो ना है बा। वो तो है। हाँ, जानती है ना? और का? ई बतावा। हाँ। जब तू इतनी खूबसूरत है, तहार बहिनियो खूब खूबसूरत होए ना? और का? हैं? का होता है ये? बता दे, बतावा, इनके बहिन का वाली खूबसूरत यहाँ कहती हैं। सही? हाँ। हाँ, हिन तो। अपने भैया की बात करते रहे, हेरत रहे, नहीं भी ना, असल में बियाह करवइया हैं। हमरे बरे? हाँ। तब यार गलती हुई था यार, हम कॉलर पकड़ लीन। का दही? अब तू के है? ये नहीं, बड़ा भाई। तो अच्छा। तोहरे दीदी हमका पसंद करत ही का? अबे तोका देखे नहीं है, पसंद कहाँ से करे ही? ना, हमका के जान देखो इंस्टाग्राम पे। हाँ, वो एक ही का बात हो, इसने वीडियो सीडियो बना लेते हैं ना। अच्छा। हाँ, गढ़े वढ़े में ज्यादा नहाते हैं। का कहबे, गढ़े में नहाए थे? स्विमिंग पूल में नहाते हैं ना। को बात, तू प्रतापगढ़ ना गए का? काहे का? ए, जो नलवा साफ करे जाते हैं। होश में बोला, समझे कि नहीं? का भाई, एकरे मतलब हियाँ तू अपने भौकाल मारता है? देखा दिया, ई शर्ट देखा दिया, 4999 रुपये का अट्टे। ये? हाँ, और का बात है, पैंटवा, एक ना 2500 देत रहे ने, हम 3000 दे दे, हम कह ले ला पे खर्चा बर्चा। और फिर ई घड़ी देखा दिया। ई शर्ट जोन है ना, ये शर्ट हमरे तकिए में भरवाई दी थी, मूड़े के धरी थी। कौने तकिए में है, तू ही बताओ, हम देखे अरे, नहीं। हमरे घरे तकिए में इस तरह भरवाई दी, नहीं बताओ तो 4000 की शर्ट आटे, तू बता, बता। भौकाल मारता बस तोहरे सामने। हाथ नीचे कर पहले। अरे, तो कहाँ हम हाथ रखे जाते हैं, बता, बता तू। और ई घड़ी देखा दिया, यह का होती 10,000 का है, लेकिन 10,100 दे के आए ही। बस, इतने तो हम चड्ढी पहनी थी। दिखाई दी? हाँ, देखा उतार। अरे भाई, रहे दे, अकेले में दिखा दे, लड़की खड़ी है। अरे देख ले, बताओ तो 10,000 भीख मांग के वो हमका लगा खरीदे है। ओवर ना बोला भैया, बता देत ही। हाँ, तू इनके बहिनी का बती जाए, बतिया समझे, हमसे ना मतलब है। अरे इनके बहिन हम नहीं सेट कराइए हमका। हम कुछ ना सेट करब, समझे? ए गाँव भर में मान चला, हमारे पैसा वाले, ये सब कुछ ना है। हमरे पैसा खात पियत है, बतावत है कि हम भौकाल। अबे तू जानतू नहीं, ये सब नौकरी करत हैं, गावत है हमारे यहाँ। इनके बाप जोन है ना, पोछा मारत है, आवत है। अरे हमारे दुबई में गावत है, एक ही बंगला हुआ है ना, हुआँ जोन शेख हमें, हमसे आके हाथ मिलावत हैं रोज। अरे इनका बंगला उंगला कुछ नहीं ना आए हैं यहाँ। इनके बाप खुदे दूसरे के यहाँ जाते हैं पोछा मारे। ये आप कहानी हुए हमरे बतावत हैं। यहाँ चला जा, तू समझे कि नहीं? इनके बातें विश्वास ना करा, तू चला मेरे साथ आवा। अरे इनके कहाँ है? इनके साथे जा, जिनके बात विश्वास जिन करा है, ना पूरी जिंदगी रोबू। तो का हमरे पर विश्वास ना आया ये सब? देखत ना है? बिल्कुल है, बिल्कुल है। अरे ये सब वैसे मगनी आटे पहने हैं। ओवर न बोला, समझे कि नहीं? कौन ओवर, सही बात बताए तो तोरे कल्लात ही है। आया बहुत। कहत ही? हाँ, बोला। नंबर दे तो फिर का बात है, बढ़िया से अपन बतियावा जाए। घूमा में बराबर लिया चलब हम, घूमा में ना एतराज करित मतलब। कितने नंबर मांगता, चप्पल के? चप्पल एक नहीं, मोबाइल नंबर मांगत ही। इनका लिया जा, घुमावा है बढ़िया से, बियाह करब इनसे। बियाह करे, जेब में चाहे फूटी कौड़ी ना हो। अच्छा, पैसा वाला है तू ना? हाँ। जेब में कै रुपया है? 2000 होए वही लगभग। निकारा, निकारा। तो ओका काहे देखाई? अरे हम कहते निकार बे। हम ना देखाउब, समझे? हट जा, दूरी रह बताई। कहती जेबी में हाथ ना डारे, बता देत ही। हट बे, का आज पैसा है, डेरात का यहाँ निकारे मैं? कहत ही रहे तो बस। कहो ये 2000, हैं? जेबी में 2 रुपया है, बतावा ता 2000 है। हाँ, तो तू कितना चलत है बतावा, जब तोरे पास मतलब इतना बहुत रुपया है तो? हमरे पास अबहीं ना आया, समझे? ऐसन कैसे ना होए? जब अमीर है, देखावे, कहते देखावे ना अमीर है तो। देखावा, तू अरे, हम देखावा। सारा ना देब, हमरे पास है। कितना बा? अरे, जौन हो, 3-4 हजार। तोरे पास वो 2-3 हजार? हाँ, जेब में फाटिन डाले हमरे, समझा कि ना? ये है ना, 2-3 हजार, ये है ना? हमरे पास तो बहुत दिखात रही, तोरे पास आए ना? अरे, तो मोबाइल में है। बतावा तो, तू आया है। चला, तार सब भौकाल और बकवास खतम होइ गया होई, त हम जाई अब हियां से। अरे जा, लेकिन नंबर और डाल दे अपने दीदी वाला। नंबर वंबर ना देब कुछ, और ज्यादा करबा अपने जीजा से बताई देबे। तोहरे वजह से सब भा है। आप अपने चक्कर में का होत है, हमरो भगवा दे। भगवा देबे करब, तू आपे अकेल काम बनबे का? हाँ, तो बतियात रहे, बतिया लेता आपे। अरे, हमका पता है, तू आपे बतलात रहे, हमको बतावत है तू कहानी। अब तो सेटिंग हम करबे करबे। होश में रह, समझा कि नहीं? बहुत चौचक यह है भाई। ए, का? एक ऊपर से चढ़ के देख। हम ना चढ़ के देखब, समझता है कि ना? तू चढ़ के देखा पहले तब। अरे तनी झाँक लेबत का कुछ होइए का? ना, हम ना झाँकब, समझता कि ना? तू ही झाँका। का बे, दिखाती है का? ओ, सड़ुआइनियत ना है, लेकिन का कहती ना, भौजी कपड़ा उतारत यहाँ। कपड़ा उतारत यहाँ? हाँ। हट बे, हम देखी तो। हाँ, रुक जा। ये बे साड़ी उतारत यहाँ। अरे यार, हट जा यार। रुक जा। अरे हट जा। हाँ, तो रुक जा बस। ये बे, ब्लाउजवा उतारत यहाँ। अरे यार, रुकी जा यार, तब। ती दिमाग खराब कइके रख दे यार हमार। का भा? वो तो तारे पर से उतारत यहाँ। हाँ, तो और का? बे यार, हम कुछ और सोचे हैं। तो हाँ, उल्टा सीधा दिमाग चलत है। वैसे बताओ, तय बाटे तू यार। ये भी ना बावन दुआरे से भगावे जात रहा था तू। अच्छा, हटा, फिर से देख, अब का पता कहूँ आए बाएं बैठी न हुए। जा, देखा जा। तनी पिछवा सपोर्ट करे। हाँ, हाँ, ठीक है, जा। देखा नहीं बे? नाही बे। चारों का ये देख ले। अरे रुक रहो। हाँ, हाँ। अरे उठाओ तनी से। सर लेके अपने सहारे रहो तनी से। हाँ, हाँ। ना देखानी भाई। अरे जा फिर चढ़ के देख बे। का बे? साले ना, ये तो नहीं। घर का ताकत है। इनका रोकत नहीं भैया, यही टांगा रहे ना, ऐसे इनका हिंचत रहे। हमके बताओ, कैलाश सड़ुआइन बताओ, ताड़ा कहाँ है बतावा? नाही, हम भैया ऐसा करते ही नहीं रहे यार। देखे ना, हम इनका हिंचत रहे ना। ए, हमका जबरदस्ती ऐसे ठेले रहे नहीं से। हिंचत रहो तू, है? ए, चढ़ा रहे भैया, हिंचत रहे। ए, ठेलत रहे। कहा था भौजी कपड़ा उतार। ए भैया, तनी छोड़ दे। अबे, इस तरह कहा बेटा, आए? ना, नाही यार, हम इस तरह कहीं ना ऐसे की। भैया, पहले बताओ। तनी हियाँ छोड़ दे यार, बहुत पिरात है यार। पिरात नहीं, पहले ही बताओ, का झांकत रहे तोहन घर में? यार, नहीं पूछा है, नहीं हम जाना यार, यार। भैया, देखा, बात इस रही ना, हम कहे कि जो नाटे हमारे एक बाल्टी हेराई है, देख लिया है तोरे घर में कि ना है यार। तोहरे किए, हमरे किए बाल्टी कैसे आए, हैं? कैसे? अरे, गाँव में चोरी होत है यार, तो आदमी घरे घरे हेरत है ये। नहीं, हम सब तोका चोर देखात ही। अरे, कौनो पता यार, मान ला लइके चला आए हो, भूलन में लइके चला आए हो, घर में क्यों तो? तोहरे किए। अरे, अरे, भैया।